और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। कौन साला सो गया इधर आके, हैं? ए, ए, ओ भाई, ओए, ओए, उठो, कौन है? अरे यार, हमारा समय नहीं है, गिर ये है। का भैया? कौन है भाई तू, हैं? क्या है? हाँ भैया, कौन है तुम? इधर क्यों सोया है? अरे भैया, का बताई, गांव से आवा है जाने। कौन से गांव से? यूपी से। यूपी से आया तो इधर क्या कर रहा है? अरे, हमारे एक मित्र हैं, वही फोन किए रहेन। हाँ। चला आवा, आज तो गए भैया। हाँ। अब उनका फोनवा ही नहीं लगाता है। तो फोन नहीं लगा रहा तो यूपी जा ना, यहाँ क्या कर रहा है? अरे का यूपी जाई, जौन बा है, कुल पैसा खतम होइ गया, पैसा को बचा ना, पेशाब करे जा, वहूँ 5 रुपया, संडासे जा 10 रुपया, वहूँ खाए के तो बात है छोड़ा, संडा हगै मूतै के पैसा ना रही अब भैया। तुम लोग यार आ जाते हो यहाँ पे, हैं? पैसे के ठिकान नहीं है, भिखारी लोग। बताओ, जाना चाहिए यूपी में, अब यहाँ क्या कर रहे हो फोकट में? फिर निकल जाना चाहिए किसी ट्रेन फ्रेन में बैठ के। अरे तो भैया, ये सोने की जगह है? अरे तो भैया ठीक बा, लेकिन जाए बिना खर्चा तो लगे भैया, रुपया लगे ना। तो खर्चा क्या, हम खर्चा देंगे क्या तुम्हारा? यहाँ सोने की जगह है? यहाँ पे सोया जाता है? यहाँ पे ये सब जगह सोसाइटी के, यहाँ सोया नहीं जाता, कहीं भी आके सो जाते हो। अच्छा भैया, तोहार कहाँ घर पड़े? मेरा घर पड़ेगा यूपी। यूपी भैया, कौने जिला का है यार? रुको जरा। मैं सुल्तानपुर का हूँ। अपने ओरी का तो है, तो उजर का अरे, देसी चिरैया मराठी भाषा पेले है जौन बा बोली, हाँ, यूपी बिहार के होई के, अब यूपी बिहार वालन के परेशान करते हैं जौन बा है, हाँ? तोहरे सोहन के मारी यूपी बिहार वाले यहाँ परेशान होते हैं जौन बा है। सब गांव में कहत हैं कि मराठी परेशान करते, लेकिन मराठी परेशान नहीं करते। यहाँ तोहई पचे सरऊ हरे तोहार संग भाव ज्यादा बढ़ गया बा, चार पैसा कमाए का लगत गया जौन बा, बहुत बड़ा साहब होइ जात गा है जाने। के कहे यूपी बिहार का आदमी आवे तो ओकर थोड़ा मदद करा करे, ना चश्मा लगाए लेबे, पैंट शर्ट पहन ले जात है, साहब होइ जात है, 50,000 महीना कमात है हम ही, हैं? अरे के गरीब आवे, के कहाँ से आवे, ओके रख के मदद करे, करे, लेकिन आज सऊदी से देख के यूपी भेज दे, ई कुल ना होई तो से, हैं? मराठी बोलत जात है, अरे, भैया जाए दे भैया, हमसे गलती होइ है, महाराज गुस्सा जिन करे। चला, हमसे जौन आपके हेल्प होइ के, आज के बाद से हम अइसन कभौ न करबै। हमसे गलती हुई बहुत बड़ी। अब आप, हमें पता ना रहा, आप यूपी का भैया। चला, आपके जौन लागे हम मदद करबै। भैया, आप सब जे जे हमार वीडियो देखत है, सबसे हाथ जोड़ के विनती बा कि अपने यूपी बिहार वाले अगर कौनो परेशानी में हैं, तो अगर उनकर हेल्प ना कर सकत है, तो उनका परेशानो जिन करे। बराबर। आपसे कहे के मतलब ई बा कि जागरूकता बिना हम सब वीडियो बनाए है। अगर आप किसी की हेल्प ना कर सकते हैं, तो आप केहू के परेशानो न करे। परेशान मत करो, होइ सके तो मदद करे सबका। मदद करे। ऐसी का होत, अपने यूपी बिहार वाले के उल्टा और नाम खराब होत, ई सब छोट छुछारापन केहे से। तो यहाँ के आदमी का करत है, अपने यहाँ जब आदमी आवत है ना, तो ओकरे सामने और बन ठन के रहत है। हाँ, कि हमारे के ना के भैया ही ना आवे, कमाई वाला, हाँ। तो भैया, आप वीडियो अच्छा लगा हो तो खूब दबाई शेयर करा यूपी बिहार वाले। जय हो। जय श्री राम।